हू, काहे खाई हू? भुलाई गई कि बुढ़वा ना खाए रहा, हमार लड़िका ना खाए रहा, आ नाई खइहैं लड़िकवा हमार, बुढ़वा ना खाई, त केका सुनइहैं कुल, केका सुनइहैं, तुहैं ये सुनावैं? का करी रे पतोहिया, खात रहन खबवा, बस छोड़ के चली गइन पानी आना, बस कुकुरिया के जुठार दिहिस, ओका डार दिहन हौदिया मा, भैंसिया खाई लिहिस, हम दूसर निकाल के खाई लिहन। अवराई गा त अवराई गा, तरकारिया त रहा कि जानी रहा केहू का, जा केहू के से मांग लावा, आ ना मांगत बने तुहसे त बनाई ढारउ ददई, हाथ गोड़ काहे भगवान सही सलामत रखे हैं। तुहरे पूरे घर परिवार के इतना इतना मनई है घरा मा ना, सबका हम चाली नीक ना लागती। अब जाई हम घर दुआरिया दियाए, जाई सबके दुआरे पर कही दई दे तरकारी, हमार बूढ़ा आज सफा चट कई दी हंडी बटुली। अरे मोटकी पतोहिया किहाँ चली जाओ, उ दई दी, दिला का बड़ी नीक है। जाओ कही दिया कि हमार बुढ़वा, हमार बेटउआ नाई खाए हैं, तनी भर तरकारी दई दो दीदी। ये दादा, पहिले हाड़ी मा कई दिया डंडा, फिर ओके बाद देखाई दिया रास्ता कि चली जा वही किहाँ से मांगी लावा। कहा मोटका दीदी हई त हई, तोहारी जन मोटका दीदी, मोटका दीदी लगाई हा। तरकारी बनावत है तो अपने घर परिवार वालेन खरती कि हम्मै खरती। देख पतोहिया, बहस त ते हमसे ढेर करत है, अब ते बहस करबे त तोरी तरकरिया लौट के हड़िया मा आए नहीं जाई। का बताई, बड़ा गलती होई गा रहा हमसे। जा, आज उजुआर कई ले ना। उजुआर ना होत है, जुगाड़ होती है, जुगाड़। अरे हाँ, वह जुगाड़ पुगाड़। आज जाए के कई ले, खवाई दे बुढ़वा के, लड़का खवाई दे अपने, तब बिहानी का देखा जाई, बिहानी थोड़ा ही खाबे अउरी का होई। जा, जा, अब हमार खोपड़ी ना खाते, जा। भतारी काटो, तुमसे ऐसा भीख मंगवाइबे हम भीख? हाँ, नहीं तो या बहिनी लोग, भैया लोग आए, आप सबका मालूम होई? नहीं मालूम है, हम बताई दीत बाटे। जानते हो, तरकारिया हमहू ना खाएन, पूरा कुकुरो ना खाए, कुल लइके गएन हौदे में डार दिहन। भतार काट हम ही देखे अघाती हैं, तो आज इन्हें अघुआई देबे अच्छे से, ना घर दुआरिया देवाएन इनसे, तो हमारा नाम नाई। यही दिवाली में इनसे हम भीख मंगाई, भीख, ताकि जिंदगी भर इन्हें भीख मांगे के पड़े। ये हमारी चटकीला पतोहा। अब का खड़े खड़े संकोच में डूबी है हमारी पतोहा, जाते हो नहीं? अरे तोहर मोटका जीजी जवनी है ना, उनका जियरा बड़ा साफ है। अब दन्न से जाबू, भन्न से तुहे तरकारी दे के तन्न से भगाई दिया, तना तना तन्न। जा, जा, अब हम्मे ऐसे ना घुरी जैसे निगली जाबे अब। सुरसा होती रहे कार्य। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। हाँ, मंगल भवानी अमंगल हारी। न जाने हमारी बुढ़िया कहिया मरी। हे बहिनी, एक एक से निक निक मनई जल्दी मरी जाती हैं, लेकिन ई जे जानती है ना पतोहा के खून चूसी ढारत है जवन बूढ़ी, उन्हन के भगवान मौत न लिखे हईन जैसे अमर किहे हईन अमर। मोटका जीजी कई नीक बाटे, कम से कम उनका बूढ़ा सुधरी तब गई, हमार बूढ़ा बिगड़े के अलावा सुधरे न जानती। बाबूजी, ऐसे मरबा हम्मै? तनी भर कम नहीं, हमरे बराबर हमारे लड़िका होई गए। या बाबूजी, बाबूजी, हमरा बतिया मान लिया बाबूजी, हमारी गलती का है? बाबूजी, हाउ। गलती? तुअर गलती बेटवा? अच्छा, तोका तो तुअर गलती मालूम ना होई। ऐसा नहीं लागत है ते जैसे शाकाहारी है ये। लेकिन वो मेरे का शाकाहारी, जौन मनवे मीट मुर्गा खाई लेते हैं, सबके मुंह पे कहीं, "अरे, हम शाकाहारी हैं," यानी तहूँ ऐसे है ये। एक मेहरारू रखे के बाद दुई मेहरारू ले आए है और कहत है कुछ भाई बहना की है। बाबूजी, तो महर्ज का है, हम तीनों कमाइब खवाइब, जान्यो। हमरे, हमन का क्या खवाई? के कमाई खवाई, बतावा त? अरे, त खाली हमही थोड़ी ना तोहार बेटवा होई। अरे, बनवारी भैया हाँ, गिरधारी भैया हाँ, फिर छटकुआ बाटे। तोहरे त चार चार औलाद हैं, एक ना एक त संहरी आई। बोलत त यस बाटे जैसे ई लागत है हमन का पैदा किए है, पैदा। मारा बनवरिया के पापा, मारा, जतना तुहे मारे खोवा तना मारो। हम ना कुछ बोले वाली हाँ, यानी हाँ नहीं ता। ऐसा करबू महतारी, ऐसा करबू, बापे कहत है हमें पिटवाइबू, हाँ? आज का हमार कलुआ होत त हमें पिटाए ना दिया ता। हे चाची, मोटका जीजी कहाँ हई? कहाँ हई चाची मोटका जीजी? हमें तनिक भर चाहती रहा, जानती हो? हाँ, जानती है, तुहे तरकारी चाहती रहा या तो दाल चाहती रहा। तुहे कैसे पता चाची, हमें तरकारी या दाल चाही? आ जाहिर बात ही है, तू सुखा भात लइके आई हो तो तुहे दाल तरकारी तो चाहबई करी ना। हे चाची, लागत है तोहरे दिया के इरादा नहीं है। कौनो बात ही नहीं, हम दूसरे के से मांग लेबे, लेकिन बीरेंद्र भैया कही आइन ददई, दखिना ही नहीं बिलगाती है। तू हमरा घरे आ रही दाल तरकारी मांगे कि हमरा घर का लिए। का करे का रही हमरे घरे? जौने हाथे गोड़े आई है, वही हाथे गोड़े निकरी जाया निकरी। अगर गाँव में हम सुन पायन ना कि हमरे घर के भेद खोलती है, तो तुहू का तोहरा बूढ़ा की इज्जत बनाई देबै हम। आग लागे, तुहसे तो बतिया करब बेकार बाटे। कहा चाचा, काहे मारत हो बीरेंद्र का? भौजाई, ये हमरे बापे के बीच का मामला हुआ, तू ना बीच में अउते तब नीक रहत। या भैया, हम तो पूछत ही रहेन, काहे चाचा जी तुहैं मारत हैं? आ इतना मोटे सोटा लइका, वैसे दखिनाही ना बिलगाती कहूँ। का बाती बाटे, अपने मनसेधू के बचाई नाई का? देखा चटकीला बहिनी, चटक मटक का हमेशा तू चलती रहती है, तो का मतलब ही नाई है, तू चटकोला मटकोला मरबू दूसरे के घरे। चली जा सन्ने मना, हमार पतोहिया आई जाई ना, तो इज्जतिया बनाई दी तोहार। जाइत है बूढ़ा, जाइत है, बस इहे जाने चाहती रहन कि काहे गिरधारी भैया मार खाते हैं। बीरेंद्र होई भौजी, बीरेंद्र। अरे सब जने एक्के जैसे देखाती है, तो चाहे बीरेंद्र हो चाहे गिरधारी, पूछ लिहन दादा। चला कौनो बात ही नहीं, नहीं बतावे की इरादा है तो ना बतावा, जाइती है हम। हाँ तो बाबूजी, काव कहत रहन हम? अच्छा, यह ड्रामा चलती है का? ये तोहार बात हम सुनीती है, हाँ? तू हम्मा भुलाए कैसे गए कि हम तोहार बाप होई? तोहरे माई हतन टेढ़ इंसान का हम सोझ कई दिहन, त तू कौने खेत का मुरई हो बच्चा? हे पापा, पापा हो, तुहैं भुलाए हमारी दुश्मन, हम ना भुलाइब पापा, कबो ना भुलाइब। ए हमार पापा, तू जान परानी आनी मानी शान हुआ हमार। लेकिन आज तुम्हें हम जान से मारी देब हमारी बेटवा। बाबूजी रुक जाओ। या बाबूजी, अबहीं अमावस लागे वाला है, बाबूजी अभी ना ठेनिया जगावो। रुक जाओ, दिवलिया खत्म होई जाए तो बाबूजी तो जतना कूटे के रही बीरेंद्र भैया के कूट लिहउ कूटी। अबहीं ना मारा बाबूजी, ना मारा। हाँ पापा, अगर यही दिवाली में तू हमें पीट देबो ना, तो सलिया भर हम पीट जा पीट, मेहरारू का हाथे, त कहूँ माई का हाथे, त कहूँ तोरे हाथे, कहूँ बेटवा के हाथे। ई कुल हम नाई जानी थी, तोहार हिम्मत कैसा भय? हिम्मत कैसे भय बाप दादा के? तोहार हिम्मत कैसे भय हमार वसूल तूड़े के? तू वसूल तूड़ दिया हमरे घर का, अब दोबारा हमरे घर में देखाई ना पड़ियो। जाओ, जाओ, निकल जाओ, अपने माई लोगन के निकल जाओ, लइके हमरे घर से जाओ। ये बहिनी, हमहू देखे के पड़ी, इनके घर में आखिर होत काव है। हमरे घर में हमार बाप ना दुई शादी किहिन, हम ना दुई शादी किहन, और तब केउ करबै ना किहिस बनवरिया गिरधरिया के छोड़े। तीन शादी तक केउ ना किहिस, तू तीन तीन मेहरारू रखबौ, तीन तीन। का? तीन तीन मेहरारू? अरे हमारी बपई हो बपई, ई त बड़ा अनियरी वाला बात होई गई दादा। या बहिनी लोग, भैया लोग, गाँव में नया न्यूज I गए कि मोटका जीजी का दियवा तीन तीन बियाह किहिन, तीन तीन। रहे दे बाबूजी, देवरिया कान हुआ था कान। ऐसा तू हल्ला करबो बाबूजी त केउ सुन ली, त अब की हमन का दिवाली दिवाली ना, अब की हमन का काल बनी जाई। या बाबूजी, ललकनी ठीक कहती है, अगर ऐसा करबा बाबूजी त काल त बनी जाई दिवाली हमनी का। बाबूजी, करम करो, करम रहम करो हमनी के ऊपर। बाबूजी, छोड़ दिया हो बाबूजी, जौन मारी हमार मेहररुआ मारी हम्मै, तू छोड़ दिया हो दादा। छोड़ेउ ना, या बनवारी का पापा, छोड़ेउ ना, मुँह तोड़ेउ मुँह। एतना मारे, एतना मारे कि चारी चारी जगह चप्पल का नंबर छपी जाए। अरे दादा हा दादा, बूढ़ा का बलिया देखा, चार चप्पल चार नंबर छापत ही गलवा मा। जब हम पूछे रहन बूढ़ा का होइगा तोहरे घरा, त नाई बताई, जैसे ही लागत भेद खोल दिया भाई। लेकिन देखा, भगवान कहिया मर्जी रहा कि हम जानी जाई तोहरे घर का भेद। अब देखा, जतना तू हमें फटकारे है ना बूढ़ा, गौवा भरिया मा गन्हुआई दे जैसे सिधरी मछरी गन्हाए। हाँ। अब देखी थे बूढ़ा, देखी थे तोहार इज्जत, इज्जत कैसा रही जाती है। मोटका जीजी का, ललका जीजी के बात होता तो हम कुछ नहीं कहते नहीं, लेकिन अब तोहरे इज्जत का फालूदा ना हम बनाई दिहन, तो हमारा उ नाव चटकीला नाई। ये दिवाली में तोहरा लोगन के स्पेशल दिवाली हम पड़ाका बनाई तो फोड़ब। हाँ नहीं तो बहुत फटकार लगाई है हम्मै, हमार बेइज्जती कियो है, बेइज्जती तो। होई गा बाबूजी, होई गा। रहे दे, नहीं गौवा जवरा वाले जानी जइहें तो हमन के इज्जतिया का रही जाई। हाँ तो मोटकी पतोहिया, दिवलिया तक एका छोड़ा, दिवलिया तक खाई ले, बलबलाई ले, दिवलिया बाद तोर हम चर्बी पसाइब रे बेटवा, चर्बी। बहुत चर्बियान बाटे ना, बलबलान बाटे खाए खाए ना। अब देख हम दिवाली बाद तोर करी टिकाव। त मरबा बाबूजी, हमें मरबा? काहे बेटवा तुहे हम मारब? परछाबी। आरती बिरेंदर की हमरे उतारो घर भर मिल के हो, आरती बिरेंदर के हमरे उतारो घर भर मिल के हो। ये बड़की जीजी, बुढ़ऊ तो मजाक करती है, हँसियो ना आवत लेकिन हँसियो आई जाती है। का बात है जीजी, बुढ़ऊ ऐसा ही तो बड़ा फायर हिन, बड़ा फायर। आ सबसे ढेर हमें बूढ़ा फायर देखाती हैं, देखती नहीं है, मुँह ऐंठे ही ऐंठे, जैसे ही लागती है का। ये बिरेंदर, बिरेंदर हो दहिजरू का पूत, हमार बात सुन लिया। बुढ़वा आज तो तुहे छोड़ दी, लेकिन हम ना छोड़ब तुहे। ना खाना मिली खाई के, ना पानी मिली पिए के। भले पानी खरीद के ना आवा, तुहे ना दियब। कुल्ला कुल्ला के तरसाई देबै, जानी जाय। एक एक दाना अनाज का ना तरसायन, त हमहू तोहारी माई नाई। ऐसे काहे बोलती हव अम्मा? ऐसे काहे? अरे हमारी फिकर न करत, अपने पतोहिया का फिकरी तो करो। तोहर पतोहिया ना हुए वो? हमरे तीन पतोह रही, तीन ही है, और चार होई जइहैं कबो न कबो। लेकिन उन्हरे ना हमार पतोह रही, ना हई, ना जिंदगी में कबो होइहैं। ई बतिया गांठ बांध लिया। लेकिन हमरे लगे अचरा है ये ना, हम गांठ कैसे बांधब? लुंगिया में भैया, लुंगिया में गांठ बांध लिया, वही कोनवा। का बताई हमारे भैया, तोहारे हालत देख के हम हँसिया आवती है और उदास होती है हमारे मन। का बताई, तोहरे हालत पर हमें तरस आवत है, तरस। तरस आई गांव भर के हमरे यहाँ हालत पे, हमरे यहाँ हालत पे। पापा मरिहैं ऐसन हमें जिए, ऐसन जिंदगी पे लानती है। हे पापा, तू माना या ना माना, तोहरे तीन पतोह हई, तीन ही रहिहैं। ये हमारे बिरेंदर भैया, तुहे अपने जिंदगी का परवाह ना बाटई का? हाँ? का चाहती है, हाथ उठाई दी, ऊपर कई दी का? ए बाबूजी, पीट दिया, पीट दे जतना पीटे का हुए। इनका लोगन का अक्ल ना रहा, ना है, ना रही। नाही पापा। हाँ बेटा, हाँ, ई लिया।